देखो, कमरिया देखो कैसे हिलावत है। ए सार, सार, भाग, भाग, भाग सारे, भाग हमरे घर से। भौजी, का होए? तनी कलिया खात कमरिया हिलाए देते। वीडियो ठुमुक ठुमुक के बनावत है। मने बाप रे दादा, साँड़ यस बेटवा, अब ओका तनिक भर गम नाई है। मने बताओ, इतना बढ़िया बारिश भय रहा, कह रहेन खाद लाके मार दे, और नाहिए मारिस। बियापान रंग बदल दिस, पियराए लाग। अब सार मारे हुअत तो अबलिक हरियर होइ जात बिया। चलित है बताइत है सरऊ के, इतना लापरवाही हमरे घर में नाई चल पाई। हाँ। ए! का भाई? अरे कहाँ है मजनुआ, बतइबे? वल्ला है, का भाई, का बड़बड़ात आवत हव? अरे बाप, मने वल्ला का टाइम है, इतनी बढ़िया बिया रहा और खाद बिना बर्बाद कर दीस है। कौने जगह सूता है? वही कुरिया में वल्ला है। चलित है बताइत है सरऊ के। मने बताओ, घात का महीना सरऊ सूता है। हले बैग ले और निकर जा सहर। का करे सहर? का करे सहर? हाँ। मने हट्ठा कट्ठा घर दिए है लइका, और घात का महीना सूतत हो, बिया पूरा बिलाई के नाई तोहरे बिलगात है। तो दुपहरी में जाई, हमहूँ बिलाई जाई, हमहूँ। अरे बिलाई जाबो, मने पूरा दुनिया में देखत हो, सब अपने बिया खेते में है, सब बैठौरी चालू हुए वाला, और हमरे बिया एत्तत से एत्तत नाई होत है। खदिया काहे नहीं मारे? बे कौन है बे? ई बाप पूत का दुपहरिया में चिल्लात है, करुआसन करे रहत है, सोवे नाई देत है 2 मिनट। खदिया काहे नाई मारे? जब पैसा कौड़ी देबो तब तो खदिया मारब। कदम कदम पे तुहे पैसवे चाही। हट्ठा कट्ठा गत होई गयो, शादी बियाह कइ दिहन, दुई पैसा का नाई कहूँ ठिकाना कइ सकत हो, हैं? ना, हमरे एको रुपया ना, तुम ना, एको रुपया है तो निकल जा हमरे घर से। गटैया का डबोटत है? अरे गटैया कहत है, मने हट्ठा कट्ठा होई गए, एको रुपया कौनो ओर से नाई रास्ता बनावत है, कैसे आखिर दिन कटी? जवान लड़का के ऊपर हाथ ना उठावे के चाही। नाई उठावे के चाही तो कह दो निकल जा बैग उठावे सहर कहर, हम नाई जानित हन, ऐसा नाई घर चली। खदिया जाइत हन हम बोए हन, बप्पा चिल्लावे ना करो, हमार मूड़ पिराए लागत है। मूड़ पिराए लागत है तो मने खदिया है कि जाबो बोए अइबो? तो लइके अइबो तब तो होई। अरे कह दो जाके लइके आवे ना ऊ। ये ना जइहैं। नाई जइहैं, दोनों जने वैसा हो, एक नाई, दुई के दोनों वैसा हैं। मारिन एकदम से भूज के बहाए दिहिन, बाप रे दादा। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? यहीं बैठो। अब तुहका समझ में ना आवत है कि जइबो या खदिया? ज्यादा हमें ज्ञान ना दियो, ना झपड़ियाई देब पकड़ के, ठीक है? हम तोहार वाली करी था, तो हमें मरबो? ना तो हमें तू हमार वाली ना करो, ठीक है? बहुत जने हमार वाली करे वाले हैं। ऐसे बोला करते तो बप्पा मरते। मरते, मारे जो, ठीक है? तोहरे लगा बैठा था, चाहे वहीं मार देते, जो छोपी चलत। तो ठीक है, आज के बाद मारो ही खायो। हाँ, ठीक है, जा भाग, भाग। बस, बहुत हो गया। का भैया? मारे नहीं। के मारा है? तोहर लड़का। काहे? काहे मारिस रे? मनका वाली करे तो तौने पे मारत है। काहे, तोहरे गलती रहा होई, तुही ऊट पटांग करे होई कुछ। हम कहन जाओ खदिया बोए, कति मारी नहीं। जब देखो जब हमरे ऊपर गुस्सा उतारत है ये। अरे तब वो कामे धंधा से आवा करे तो ओका बढ़िया से पानी वानी दे दीन करो, पी लीन करो, ओकर खान पियन के ध्यान रखा करो। कुल चीज के तो ध्यान रखी थन। आवे तो ओकर हाथ गोड़ दबाई दीन करो। कुल तो करी थन, और का करी बताओ? बीड़वा बनावत ही, वही कत्ते की तो गुस्सात होई हूँ। बीड़वा का कहत, बीड़वा बनाई थन, घरे में तो बनाई थन। तो बेइज्जती नाहीं हुआ था ओकर जब बाहरवा जात है तब? कौन बेइज्जती हुआ था, दुनिया बनात है तब नाहीं? तो कवन जरूरी है वीडियो बंद कर दो ना, गुस्सा आए अब। चाहे दुनिया छूट जाए लेकिन वीडियो ना छूटी। तब हम ना जानी तब मारी पीटी ऐसे हुआ है का? मार ही दियो। हाँ। ई लड़का हमार पड़वा यस होई गवा, एकरे तनका भर तमीज ना है कि अपने मेहरारू लड़का कैसे रखा जात है। करे मजनुआ, का काहे मारिस पीटिस रे? काहे मारेन है? हाँ। कह दो हमरे किनारे भटका ना करे, तो जाने? कहाँ जाए? केकरे किनारे भटकाए? केकरे किनारे? हाँ। तोहरे ही सब तो जबरदस्ती हमरे गटई में बांधी हो। तो का करी, सबके महतारी बाप चाहत हैं कि अपने लड़कन बच्चन के बियाह शादी कर दी। तो ना, हमें नाय पसंद रही, ना करे के चाही। तो वही लागे तनका कहे के चाही कि हमें नाय पसंद ही, तब का करे गई रहा सद्या? तोहरा ही तो उतावला भरे, पतुआ चाही, पतुआ चाही, तब जाओ लेके पतुआ के पूजो। तो सभे कहा था कि हमरे घर में पतुआ आवे, हमें बनावे खवावे, सबका ऐसो आराम चाही। तो जा तोहरे दोनों जने अपन हाथ गोड़ दबवाओ, हमें नाय जरूरी है। मने काहे तोहे नाय जरूरी है? काहे नाय जरूरी है? हुआँ आइके बैठ जात है मनहूस से, जौन दिन सही रहा, वो बेकार होइ जात है। तोरे बड़ी बातें आवत है मनहूस से, हैं? जब से आई, जब से कितना घर में बरक्कत होइ गवा है। बहुत बरक्कत होत है, वीडियो बनाए बरक्कत होत है। हाँ, तो का भाई वीडियो बनाए में कौन बेइज्जती है? हाँ, ठीक है, जाए बनावे। तब का करे? ऐसे कहे बना दो ना, तो भाग ही जाए। काहे भाग जाए? ओका भागे खुद तो कब्बे ना भाग जा तू। वकर वाली गीत ना गाओ, ठीक है? जाओ खाना पानी बनाओ। एक सेकंड। एठे क्यों ना हला ही वीडियो बनाई। बलमा कदर न जाने बाली रे उमरिया की गाना। आई गे। बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अरे दादा, यह अड़वा का होत है? हे रे बा, ई तो बरसाती काका के पतोहिया रील बनावत ही दादा। हाय रे बा, चली बरसाती काका से तनी मजा ली। ले, पानी बरसा, पूरा लकड़ी भीज गए, लगौने नाहीं है। घर भर पता नाहीं कहाँ चला जाते हैं, बहुते तो उठवाए देते हैं, लिहे चला चली तो आपन। का हो मुरारी भाई? हैं, का है टिल्लू? बढ़िया है, अपने बताओ। का बात है, कहाँ एकदम पसीना निकले हो? अरे पसीनान अइसन चीजिए देख लिहन, रात में बहु नाच देखा जात रहा। हाँ? अब दिनों में देखा जाए। आय, अरे दिन मा कहाँ नाच होत है भाईवा, चल देखाए ला। अरे बरसाती काका के पतोहिया। पतोहिया? हाँ, दिनई मा नाचत ही। वही सरऊ बरसाती काका बहुत मजा सबके लेत रहे ना। अब चल वनके मजा लिया जाए। चल, चल, तो मजा हाँ, चल देखाई। का बतावे, ई आन्ही पानी आइ जात है, तो हर सामनवा कुल छित्तिर बित्तिर होइ जात है। बरसाती काका? हाँ, बढ़िया है। का हाल है बाबू? अरे, ई कही था कि आर्केस्ट्रा तो बहुत बढ़िया लइके आए हो। हाँ? आर्केस्ट्रा बढ़िया लइके आएन? हम कौनी बार आर्केस्ट्रा बनाए हन बाबू? ओ काका, जैसे तू जनता ही नाई हो भाई, आय, इतना मजेदार आर्केस्ट्रा इनके घरे चलत है, यही कहत है हम कब बनाए? हाँ, मने बताओ। आखिर तोरे कहा का चाहत है वहाँ? मने हमरे घरे कौन आर्केस्ट्रा चलत है रे? बता, बता टिल्लू, बता इनके घरे कौन चलत है? हाँ, बता। अरे हमरहू घरे बहिन बिटिया, इनका चाहत हो वैसे ही सिखा, हमरहू बहिन बिटिया है। हाँ? हाँ? मने का कहत हो, का कहत हो तोरे? हमरे नाई समझ में आवत है, नाई पल्ले परत है। अरे तो साफ साफ बताओ। नाई समझ में आवत है तो समझाओ। हाँ। पतुआ लइके आया हो। हाँ, हाँ। तो उ नाच नाच के बता ना का वही मोबाइलवा में करा करत ही। ए, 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 सार, जौन कहो तौन कहो, हमरे घर का इज्जत उछाले के कोशिश ना किहो। मने कौन दुश्मनी है रे तोर हमसे? अरे दुश्मनी ना है, पहले हाथ छोड़ो, गिरवान पकड़ लिहो चट्ट से। हियाँ पता ना है घर में रहत हो कि घर में रहत हो नाहीं हो। मने कहूँ बाहरे जाइत है, रहित है, अपने घर ही में तो रहित है, का बात है? तुमका कौनो चीज के जानकारी ना है, फटाक से गिरवान काहे पकड़े बुढ़ऊ? चलो देखाई का होत है तोरे घर में। चल, देखा, हाँ, चलो। 3-4 दिन से हरदी वाला वीडियो देखी था, बहुत वायरल हुआ था, ला हमहू बनाई देखी वायरल हुआ था कि नहीं। ई तो हरदिये ना है, ला डांस करके बनाई। एहे, रहा नहीं जाता। गाना तो वीडियो वायरल हुई, गाना पर बनाई काहे नहीं? हाँ, अब ठीक है, गाना लगाई। हाँ, हाँ। ए, देखो, देखो। देखो। देखो, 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 कमरिया देखो कैसे हिलावत ही। ए, सार, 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 भाग, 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 सार, भाग मेरे घर से। ये का कहे? अरे, 100-200 रुपया तो लइ लिया करो भाई, देख लिया दिया करो। हाँ, भाग जा सार लोग, न उ कंटाप मारब कि सही होइ जाबो। बेकार है भैया, मैं तो टूट गया। ए, ए, ई का हुआ था रे? हाँ? मारिस नाक पूछ कुल कटाए दिस दादा। अइसन अइसन आदमी देख लिहिन है कि सारे मरिहैं गन्हुआए दिहे पूरे जवार में बपई। घोर कलजुग आइगे बपई, नाक पूछ के तनिक भर नहीं आजकल के पतुहन के डर है। ए मजनुआ क अम्मा, मजनुआ क अम्मा। का भवा हो? का भवा? हाँ। मने मारिस इज्जत आबरू कुल माटी में मिलाए दिस। पतोहिया रील बनावत रही वीडियो मोबाइल में। कहाँ? हम तो नाहीं देखेन, कहाँ रील बनावत रही? मने तोहरे अखिया में रतौनी भय रहा था, तू रील वीडियो बनावत ही। मुररिया और टिल्लुआ देख लिहिन है बनावत, अब पूरे गांव में हंगामा कइ देहे, जाओ। हाँ। बनावत ही तो बनावे दियो, का करे तू टेंशन लेत हो? दू चक्कर हमहू बोलेन नहा। ते जानत रहे उ बनावत ही? जानत रहन, बोलेन नहा, तब का करी जब नाई मानिस तब? अरे बाप, दुनियावा बनावत है, लेकिन एक ठो संस्कार में बनावत है, ना मूड़े पल्लू रहा, ना कुछ रहा, और सूट सलवार में पड़ी रील बनावे वाली। अरे तो दुनिया इलाका बनावत है, बनावे दियो, कहूँ बाहरे जात ही, घर ही में तो बनावत ही। घर ही में बनावत ही, लेकिन उ नाचत ही, सबके मोबाइलिया में जब जात है, तो केतना बेइज्जती होत है, मने नाक पूछ कटा के रख दिहिस है कि नाहीं? अरे अच्छा बनावे दियो, का करबो तब? का करबो? अरे गोरिया दिहले गजुआ धर के धोखा, यार बलावे। अरे मजनू। का भाई? एक बात तो है भाई। का? बड़ी चौचक मेहरारू पाया हो, मजा आइगे देख के। तू बड़ा बड़का होइके हमरे मेहरारू कैसे देख लियो? तब तोहार मेहरारू जब सबका देखावत ही तो सभे देखत है, तो हमहीं काहे न देखी भइया? देखो भइया, बड़ा बड़का और ठीक है ना, अब उठा के पटक देउ, अब यहीं ज्यादा बकवास करबो हमसे। हैं? काहे भइया, काहे बकवास, काहे? का सबका देखा, का सबका देखा? मने उ नाच नाच रील बनावत ही तो रीलिया सभे तो देखत है कि हमहीं खाली देखी? तू देखे है? हाँ, बिल्कुल देखे है ना, अपने यही दोनों आँखी से देखा। देखा आँखी से, ज्यादा हमसे बकवास ना करा करो, हम तो नाहीं देखेन है। नाहीं देख्या हो? नाहीं। अरे तो कहियो चलो देखाई दी, चलो यही लागे देखाई दी। देखो भइया, ये घमवा में हमार दिमाग सनका, ठीक है? ज्यादा सनकाओ ना दिमाग ना, अब ज्यादा होइ जाई। अब ठीक, ठीक है, जाओ, हमका का है, हमका तो मनोरंजन ले। हमका का है? हाँ। अरे गोरिया देहले गजोधर के धोखा। अरे तू टेंशन कहा थियो, मने हमार दिमगवा जैसे फाट जाए जब से मुररिया टिल्लुआ हमसे बताइन है। हाँ, ए, कहाँ रहे रे? यहाँ, यहाँ सारे, यहाँ। का ई बता कि कुल हम का देखत सुनी थन? का देखत हो, बतइबे कुछु? अरे पूरा गउँवा में पाकत है कि तोहार पतोहिया रील बनावत ही, वीडियो बनावत ही, तो मने ऐसे उ नाची। अब मजा आए है, ठीक है। जब गए रहा सदिया करे, कहा ना अभी हमें शादी ब्याह नाहीं करे के है, तब बड़ा पतोहिया वाला भरे, अब जाओ पूजो पतोहिया का, कमाए के दी अब। ऐसन है कि वन्हे समझाए दो, नहीं तो हम झुअटा पकड़ के घर से बाहर निकाल देब। आज से वीडियो बनइहैं ना। हाँ। अम्मा जे ही थकी जा रही कि हम ना खाना पानी बनाए पाइत है, ई पिरात है, ऊ पिरात है। अब जाए पतोहिया लेके रहे। अब का करी भइया, हमहू चाहत रहन, तोहार बप्पो चाहत रहे कि बियाह शादी लड़का कइ दी, घर में पतुआ आ जाए। तो हम कहे ना, हम अभी ना करब शादी ब्याह, तब का? अब गई वीडियो बनावत ही तो जाओ देखो, तोहरहू मजा लियो। तो मने तोका नहीं टेंशन है वीडियोवा बनावे का? कैसा अब जाए उठा के पटक दी कि तो? पटक दे। पटका वटका ना रहै दियो, अब बनावत ही बनावै दियो का वीडियो। बनावै दियो, लेकिन कह दो सीमा में रह के बनावे। हाँ। और अचरा मूड़े से गिरक नाहीं चाहिए, और साड़ी पहिर के बनावे। सीमा रुको, अब उनके हम सीमा पार कर देब। हाँ, जाके समझाए दियो अंदर। का करी, बप्पो देख लिहिन, एक ठो टेंशन होइ गया है, उनसे बताइ दी तो वीडियो बनाई बंद करवाई दीहैं, मरबो करिहैं। ए, ओते चल रे। का भड़का है? अई बप्पा का कहत है? का कहत है? का कहत है? देखी नहीं वीडियो बनाओ नाच रहे, ई कुल का होत रे? तो का भा बनाए तो? तो का भा? अब उठा के पटक देब, अब छितराइ जाबो अब। तो का भा? पूरे दसवा भरे में गंधात है। बहुत आर सुनब, हम ना सुन पाइबे। ना सुन पाइबो? नहीं। मने ई गुहेर गंधात है पूरे गाँव की, उनके पतोहिया वीडियो बनावत ही, उनके मेहरुआ वीडियो बनावत ही, अच्छी बात है? गंधाए के हम वीडियो बनाओ रहे ना बनइबे। बनइबो? हाँ। एक काम कही, सीधे बैग उठाइ लियो, अपन कपड़ा लत्ता भर लियो, चली जाओ अपने अम्मा खिया। शादी के कहना भाग के ना आए ना। अच्छा? हाँ। तो ई बताए ना कि वीडियो बनावत ही हमार बिटियावा? हम हुआँ बनाओ रहे, नहीं बनइबे। अच्छा, तू वहीं जाके तू बनाओ चुप मार के, ठीक है? हाँ, यही बनाए तो यही बनाई। तो चाहे वीडियो बनाओ, चाहे मर जा, ठीक है? तोसे बोलो बेकार है, हट। हाँ, तो हमसे बोलबो ना करो। आइए देखते हैं, बैठन मजा आएगा। का हो भौजी, का हाल है? ठीक है भैया। भौजी, का होए? तनी कलिया का कमरिया हिलाए देते। दिमाग ना खराब करो, चला जाओ चुपचाप से, ठीक है? लेकिन भौजी, कमर बड़ा टाप हिलाओ, कलिया देखिया ना है। देखे भाई, एकर मतलब तू ही बताया है हमरे घरा। ए भौजी, तुसे एक ठो बात बताई, गुस्साबे तो नाहीं? कहा नाहीं गुस्साबे। केउ है तो नाहीं, केउ है ये ना है ना, सुनी। हमहू वीडियो वही बनाई थे, बहुत चस्का है वीडियो बनावे पे, अकेले नाहीं बनाए मिले थे, तीन सथवा में हमरे बनाए। रहा नहीं जाता। हम ना बनाए पाए, चला जा ना, झड़ुए से मारो बे। अरे, हमरे सथवा बनेबे तो वायरलो भी होइ जाई, चपक चपक के बनाई थे। अबे मारो झड़ुआ चपक जाई। ए दादा, ये बहुत वैसा नहीं। हाँ, जाओ ठेना से। हाँ, जाई थे। 2 दिन से पानी बरसा रहा, आज से घाम निकला है, अचरवा बहिन झुराबे नहीं करा है, देखत हो। बच्चा रे, का करत ही रे? तोरा ना देखा त का करी था ना? अरे देखात तो है कि अचार झुरवावत हियो। हाँ, तब का पूछत ही? ये अचरवा चरवा काहे नाहीं ओढ़े हियो? हमें ना ओढ़े खाई। अई घर गौवा भरे में यहाँ गोहा गिंदई हुअत है। का हुअत है? रीलिया बनाए तो बंद कर देना। हमार वीडियो बनाए कहियो ना बंद हो, चाहे दुनिया छूट जाए। अब एक ठो खींच के मारब अब्बा। ज्यादा ना बोलो, बोलो ना, हवा ठीक है, मर जाओ जूता नहीं। हे, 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 हथवा छोड़, हथवा छोड़। मने इतना चना बरुआर होइ जाए कि भरवे फुअर दिए। मने तू हमरे होते हुए हमरे बुढ़िया का हाथ ऐंठबो हो, हैं? तो तहार बुढ़िया हमसे झगड़ा करी? झगड़ा नाहीं करी, मने पूरे जवार में गन्हुआए है वीडियो बना बना, तो झगड़ा नाहीं करी रे। ई घरा छूट जाए, लेकिन वीडियो बनाए ना छूटी। तब ई घरा तोहार छूटी, छूटी, यही लागे लागे के भैया के लगा फोन लगाई। ए बुढ़ऊ, हमरे भैया लगा ना लगा, हम खुदे बलान अपने भैया का। बलाए हूँ ना? हाँ। बहुत नीक किहू, बहुत नीक किहू। बलाओ, आवे तो आवे दो। आधा रास्ता में पहुँचा हूँ। आवे दो, आवे दो, अनहु का सोची हैं, हैं? का भा बप्पा तोहरे बकवास करे? अरे का बकवास करे है? जौन कुछ इज्जत आबरू दाढ़ी मोछ रहा, कुल वीडियो बनाए बनाए उखाड़ लिस। अब समाज में में हम मुँह देखावे लायक रहि गए हैं। तो का ई कहा थी? का कहा थी मने भैया, तोरे माई का हथवा ऐंठ दिहिस रहा। देख भैया, देख, तोहर मेहररुआ हमार हथवा ऐंठ दिहिस, पूरा सूजत चला। तोरा यस ना तमीज है रे, महतारी के हमरे हाथ ऐंठ दिए। ज्यादा बोले तो गटैया दबोच दिए भाई। गटैया दबोच देबो? मने इतना तू बड़ी बरवार होई गई, गटैया दबोच देबो, हैं? तहार बहुत जबान बढ़ गया, अब मार बैठो, पर दादा तो। ए, ए, तोरे घरावन मिलके काहे हमरे बहिन के मारत हो? काहे मारत हो? हाँ, काहे मारत हो? क्या ना देखत हो? कौन करतूत है? अरे बाबू, उ अइसन करम कर डारिस कि हम पूरे गांव में मुंह देखावे लायक नाहीं हन। तो बप्पा हमार बताइन नाहीं रहा कि बिटिया हमार ई करम करत ही, रील बनावत ही। रील बनावत ही तो मने कौनो संस्कार नाम का चीज है? सूट सलवार पहिरत ही, एन्हे साड़ी से नाहीं मतलब है, ए अचरा मूड़े पे नाहीं धरत ही, वीडियो ठुमुक ठुमुक के बनावत ही। देखो, ठुमुक ठुमुक के हम ना जाए थे काका, मारे पीटे को तो हमरे बहिन का हमरे घरे भेज दो। हाँ, तो अपने बहिन का लइके जाओ, ठीक है, क्यों मरो नाहीं जात हो ओकरे बिना, यहाँ बेइज्जत करा है, देखत हो, ई गाँव के पतुआ हुआ, जान पे बिटिया बनी घूमत। तो मने हमार बहिनियो यहाँ राख ना एकदम जरी। देखो बाबा, वही शौकियर है, इज्जत से इन्हें पकड़ो और बोरिया बिस्तरा इनके लइके निकल जाओ हमरे घर से, तो बताई। काहे निकल जाए, बताई? अरे काहे नाहीं निकल जाबो? मने ई मुड़वा पे डरामा हम देखब। हे बुढ़ऊ, ज्यादा टर टर ना करो। हे चल रे बहिनी, तोरे घर से एक ठो सुई ना लेके जा, मत दे झोपड़ी में रखबे अपने बहिन का, ले जाए तो पक्का मकान में रखबे। जा, जा, तोर काम ना है। चल भैया, टेंशन ना ले, तोर दूसर बियाह कराई दिया भाई। हाँ, हाँ, चल। हाँ, टेंशन ना ले, भागो।